देख लियो, इहे देख लियो, मेढ़ बांध के गा है बनवरियऊ। देख लियो इहे, काऊ बताई, हम यतना परेशान हई ना कि हम काऊ बताई। अगर कहूँ भेज दियो बहिनी, एक टहल नीक के नाय करते कि सुख से वहाँ कई दिए, हमें ना हुआँ जाए के पड़े। तना परेशान हई हम इनसे, काऊ बताई। हे भगवान, एनहू थोड़ी क अकिल दई देत्या। देख लियो बहिनी, देख लियो, ई कौनो मेढ़ हाटे जवन बाटे, यही मेढ़ बांधा जात है, टेढ़ घौंची मेढ़ बांधी है। देखो ई है, राम धे हम काव बताई ना, यनका भेजे कैले अगर हम अपुए कैली त बहुत सही रहे, दूसर कम न करे के पड़े। हाँ, और अब्बे ललकी दखिनैया अइहैं, वनहन जर के भुट्टा होइ जइहैं, हम अगर खोदती रहब मेढ़ त। लेकिन काव करी, जब हमार मेढ़ सुख से नाई ना सींचे पाते तो हमें बाय, तो हम बांधिब ना। चलत हई हम, अब जुटब हमहीं। ई वाला मेढ़ देखो बहिनी, ई वाला, यहू ऐसे सुलगाए बारे है, पातर पुक्का कई दई है, सींचो तो मेढ़वा गिरी जाए। ई ना कहिए कि लोनिया लोनिया ऊपर से माटी फरुहा से जौन बा धई दिए ऊपर, मोट के मेढ़ बढ़िया बांधी, दुई नवार से माटी लइके मारत एकदम जहाँ जात वहीं चौपट कई दियत है। अरे बहिनी, देखत ये है यू, यतना मोट मेढ़ जवन बाटे, अब की मान लिया बेकार होई गवा बांधे। मुला बहिनी, हम अबहीं देखत हई, तब की हम अपने हाथे बहिनी यतना मोट मेढ़ बांधे रहे हैं, मुला सब भतार काटी काट लिहे बाय सब ललकी। इतनी कुकुर ब्याय ना बहिनी, का बताई हम। भगवान न करे कि ओकरे बगली खेत परी जाए। सही बताई बहिनी, एक एक मनई यतना दुष्ट हुआ थे, यतना चपराही हुआ थी ना कि काव बताई, लागत जैसे कुल मेढ़वा में पैदा हुआ थे। कुचुर कुचुर काटा करी है, काटा करी है, और बांधे वाले बेचारे बांधा करे, लेकिन वनसे वका काव मतलब बाय बहिनी। बहिनी भतार काटी यतना जीव कच्चा कई दिहे भाई ना कि काव बताई। हम तो भगवान से यह मनाई थी हाथ जोड़ के कि वो जैसे हमार मेढ़ काटत बिया वैसे भगवान का उछिंद कई देते एकदम, तब सही रहत। तना अत्ती कई देहे बा उ भतार काटी, काव बताई। ई दखिनैया भतार काटी ना बहिनी, वही साथे रह रहे उहो वैसे होई जात बा, उहो भतार काटी वैसे बाटे जमन बाय। हाँ, वही साथे रह रहे चोराउब लुकाउब कुल सीख लियत बाटे बहिनी। आह, आह, ई तो करिहइया बहुत तेज पिराए लाग। आह, आह। अरे या बड़की अम्मा, हियाँ काव करती है खेतवा में तू? आय? अरे बेटवा, कुछ नहीं, देखत है, ये मेढ़ बांधित रहे नहीं, बहुत तेज करिहइया पकड़ लीस। अरे बड़की अम्मा, मेढ़ बांधे आई रही हूँ कि काटे आई रही हूँ? अरे दहिजरू, आई गया उछिंदू, आय, आय, एक तो हमार तबीयत वैसे खराब बाटे, जवन बाय, देखत है, हम आपन आई है मेढ़ बांधे, तू कहत है मेढ़ काटे आई है यू, काटब तो मेढ़ का करबा, जा, चिंगड़ी कई दिया करे खुए, चिंगुल खराओ, जा, हम भतार काटो को नहीं डराई थी, जा, ना दखिनाओ भतार काटो डराई, ना ललकाओ डराई, जा रे, जा, जा। अब्बे देखियो, हम जाइत हई, अब्बे काकी के पठाउब, अब्बे तोहर भद्दरा उतार लेइहैं, ठीक है? जहाँ देखो तू वहीं पहुँची रहत हू। हाँ, कहूँ मेढ़ काटे, कहूँ कुछ, काहे केतना मेढ़ हम होई जाई इनका। ए, जाओ रे, जाओ, कलुआ हमरे आँखी के सामने भागिन जाओ, नहीं तुमका पकड़ के अब्बे नहीं फरुआ गटैया तोहर काटिन डारब। तो चला जाया कर जब हमरे आँखी के सामने से, हाँ। ए, जान लियो ना, हम चिंगरी करे वाले मनई देख ली थी, हमारी एक पराई खून घटी जात है। हाँ, कहीं कहाँ से हम तुमका ये जान लियो कुछ बोलत नहीं है बस, और नहीं तो बस हम भद्दरा उतार दिए थी दूसर के हुआ तो। आँखी सामने से तुरंत हटिन जाए, तुरंत, तुरंत भागी जाइए से, एक, दुई, तीन होई जाओ। आह, आह, एक तो बहिनी बहुत करिहइया ये पिरात, का बताई बहिनी, कौनो दवाई बतावत जाते बहिनी, बहुत पिरात करिहइया, बहुत पिरात। यही समय एक्कौ काम नाई कइ पाइत है, करिहइया पीरा से। मुला काव करी बहिनी, गेद गेदारक ताई तो करहिन का परे। वनन भतार काटिन जवन बाय, आवत हिन खेते, अपना काटि लइहैं, मेड़ काटि लइहैं, कहूँ कुछ बोए रहुआ का काटि लइहैं। आज हमहूँ जुटि गएन बहिनी, आज हमार मन कहत बा वलारिन दी मेड़वा पूरा। ए तू वलार ना जा, तू भतार काटो, आय? वलार दिया, हिम्मत बा तनी तोहरे, आय? यह जान लिया तू एकदम से बरी गया है, ऐसा बरी गया है, हाँ। ए सही कहत है ललका जिज्जी, सही कहत है तू। हाँ, काटे मेड़ हिम्मत बा तनी, भतार काटो के, काट के देखावे, अब ई बताई दिन का, या तो मेड़वे कटी है, या तो अपने कटी जाई है। ए का बताई बहिनी, ये जान लियो ना, ये सिधाई फायदा उठावत हिन सिरी पर, जानत हिन कुछ बोले है ये ना ललकी, अपने सास ससुर के दबाए बाटे, एक तो हमार मनसेधू ऐसे बाटे कि हमें कहूँ बहिरे बोले ना दिया थे, वही मारा ये हमें और लियर पाए हैं। हाँ, ये हमार मेड़ काट लेई है, हम इनसे मेड़ कटाऊ, जवन बाटे, हमार गेद गेदहरा खाओ करी है, ऐसे आज का मेड़ काटे, बिहान का लाई के मेड़वा उठा के हमरे खेतवा में है बांध के, नहीं अप्पर से नहीं अप्पर से रहा है, इनका देखो भतार काटो कई, बड़ी चली है अकिल लगावे, भतार काटो। जैसे तुम मेड़ काटत हो ना, ऐसे भगवान सूरजलाल बाबा तुमका ऐसे उठाई ले जइहैं, कहियो देखियो, छुट्टी पाई जइहैं सब तुमसे। हाँ, भतार काटो नहीं के। अरे का बोली रे, का बोली? फिर से बोल। बाबा, अरे तू बची रहू, तू ठीक है, हम तो बचिन हैं, तब आए हैं, हमरे इतना हिम्मत बा करे का है। हाँ, तब हम आपन करित हैं। तोरी खान हम भैया, हमारे का कई दिया, बहनी हो, हमारे का कई दिया। तोरी खान हम पिरौदी करे नाई जाई, ठीक बा? भतार काटो, बोले के मारा थी ने। अरे टेढ़ हो भतार काटो, ऐसे टेढ़ होई के न चलत हो तू, तू और सबका न जियाई दिया तू। हाँ, ऐसे टेढ़ कइके चली है, एक हाथे पकड़। अरे माई हो, करिहइयाँ टूटत बा। अरे माई हो, गोड़वा टूटत बाटे। हाँ, भतार काटो, बोले के मारा थी रंडो। ए हाँ जीजी, सही कहती है, जे जतने उ रहत है ना, ओकरे वतने घमंड रहत है। हाँ, थोड़ी ठीक होती, ठीक ठाक होती, तब तो और बरी जाती है, भतार काटो। हाँ, टेढ़े टेढ़े चली है, एक हाथे पकड़े, अरे माई हो, करिहइयाँ पिरात बा, अरे कल्लू बेटवा ही आओ, पनिया दई दियो, कहूँ अपने हाथे बने खाए पावत होती तब तो और। अरे भतार काटो, हम अपना से नहीं बने खाई थी, का तू हमें आवत हू बने खवावे? आ? पहले तू अपने बने के भरी लियो तू, तब हमें आओ तू बने खवावे, ठीक है? तोरे खिया मांगे ना आई थी। हाँ, भतार काटो, आँख बिगना हाव, कुछ हाव। जवन ललकी बा कुछ कुछ आही भतार काटी, एकरे साथे चाहे जतना कई दियो एहसान नाई ना। हाँ, जमाना है बहिनी। ये हरदम और हमें देखे बारी रहती। हम आपन इनके मारा खेतो बारी देखे ना आई, मेढ़ो देखे ना आई। अरे, उ तो हम अखिया देखते रही, मेढ़ देखे आई है कि फरुआ लेके मेढ़ काटे आई है। हाँ। भतार काटो नहीं के बोले के मारा थी, तौने पे।